वीडियो को लास्ट तक देखिए, चाचा, बहुत कैसे मजा आएगा। परेशान लागत है यार? परेशान तो इतना है भैया जुगनू, जेकर कौनो पूछे मान के ना है। हम्मे नेह खोदावे क हौ, रोज मनई खोजे आवत है 2 महीना से, एक मनई ना मिलत है, हमार नेह खोदाई जाए। हमार लड़का ईंटा बालू गिट्टी गिरवाए के रोज इंतजार करत हैं, कब बाऊ घर बनवइहैं, हम्मे सारे चार ठे गारी देत हैं। चाचा, हम्मे लगत बा ने, तोहरे ऊपर कौनो करतब कइ देहे बा, तब एको मिला तोहार नेह खोदे ना आवत हैं। ए भैया जुगनू, कौनो तांत्रिक हो देखाइ देता, कैसो हमार नैया खोदाइ जात, घरा बनि जात। चाचा, हमसे बड़ा तांत्रिक पूरे दुनिया में केहू ना बा। अब्बे हम चौरी बैठब, तोहार देख लेब। ए भैया, ही लागे चला चौरी बैठा, हमार देख ले। चाचा, तू जा अपने घरे, जहाँ तोहे नेह खोदे के बा, उहाँ से इतना माटी लइके आवा और चार ठे लवंग हमें लाइके दे, हम तुरंत तोहार देखब। ठीक भैया, हम लइके तोहरी किहाँ आवत है तुरंत है। ठीक बा। का झिंगन भैया, कत्तो काम वाम मिलल हो तो हमहू के लिया के चलता भाई, हमरो दिहाड़ी लग जात। अरे यार, तोहे कहाँ से लिया के चली? एक महीना से खुदे हम आवत हई, सुबेरे इहाँ बैठत हई, साँझे चुम मार के अपने घरे चली जात हई, 1 रुपया काम ना कहियो होत हो। ओ मर्दवा, कौनो हम लोग के ऊपरा कुछ कहत ना देहो, सबकर काम चलत हो, हमने कमवा काहे ना चलत हो? ई बात तो तू भैया सही कहत है, कौनो चलते बढ़िया तांत्रिक के देखौता यार, नहीं तो हमर लोगन के परिवार खाए बिना मरिए हैं भैया। आवा चला ही लागे दिखाई जाए मर्दवा तब। चला। या काली कपाल वाली दे दर्शन जल्दी हाली हाली, या काली कपाल वाली दे दर्शन हाली हाली। बाबा तनके हमनहू के ऊपर कृपा करा बाबा। का कष्ट बा तोहनिन के? बाबा हमने के रोजी रोटी में ताला लग गयो, रोजी रोटी एकदम बंद होइ गइल हो। चिंता मत करा तोहने बच्चा, तोहने हमरे दरबार में आई है, रोजी रोटी के साथे साथे तोहनिन के कोखो खोल देब आज। अरे बाबा, हमने कोख खुलल, हमने बाल बच्चा है, हमने खाली रोजी रोटी के ताला खोला बस। रुक जा बच्चा, तोहने परेशान मत हुआ, तुरंत तोहने के हम ताला खोलत हई। या काली कपाल भैरव वाली, या काली कपाल भैरव वाली, लड़कन के कल्याण हो जा हाली हाली, या काली कपाल वाली। लड़को तोहनन के कल्याण हो जाई, आज से तोहनन के काम मिले लागी। ठीक बाबा। चाचा, आपन परेशानी बतावा। उहे लइके आए है बाबा, लवंगिया और मटिया अपने घरा से। दे। या मसानी देवी, या मसानी देवी, चाचा घरे तुरंत जा, चाचा घरे में का परेशानी बाटे, आइके हमें तुरंत बतावा। को मर्दवा, आप कहाँ जात है यार? अरे सारे मेलहुओ चाचा देखावे आए न, देखी काव देखावत हन बाबा के। चाचा, तोहरे घरे में तो खजाना बा। खजाना बा? हाँ। तब काहे एको लेबर ना आवत हन बाबा? चाचा, तू परेशान मत हुआ, अपने घरे जा, तू नेह खोदा, अब्बे देखा ढेर के लेबर तोहरे घरे पहुँची हैं। ठीक हो बाबा, हम जात हई तुरंत है। अरे सारे झिंगना, ई तो इनके घरे में खजाना है रे। चली नैया, हमही लोगन झाड़ देई का? चल। चाचा, तोहार नेह खोद देहे। नेह खोद देत गया, जा घरे। को चाचा, तू तो बाबा के यहाँ गए रहे, बाबा कह रहे तोहरे घरे में खजाना, हम नेह खोदबे त खजाना मिली, खजाना मिला ना है। खजाना नहीं तो हमन घंटा मिल जाई। रोज ही आके हम 2 महीना चिरौरी करत रहे, ए भैया चलत जा हमार नेह खन द्या, तो ना खनत गया। बाबा से हम मिले, हम बाबा मिलके चाल चले, तो लोग फिर हम हमार नेह खोद देत गया। ओ मतलब ये कौन चाल चले रहे हैं? चाल चले रहे हैं।